हे बनवारी भैया, घरा केउ दिखातो ना बाटे, ये सिर्फ एक लड़का बाटे, कहाँ गए सब? जानत रहिन, सढ़ुआइन लगे फोन करे रहे, हम आवत बाटी। मोटका से कह दो तैयार वैयार रही, देखा घर छोड़ के सब चली गई एक ओरी से। ए लड़का, ए लड़का। हाँ बतावा, का है? कवन काम बाटे? जा, बुलाए लावा अपने अम्मी के। जा, जा ए बच्चा, जा बुलाए लावा। तू केकर लड़का बाट्या? हाँ? का करबा तू? जान के का करबा? हम केकर लड़का बाटी? हाँ? बताओ कौन काम बाटे? अरे बे सुखिया, ई तो साला तउआत बाटे, भेट्टी भर के बाटे। अरे बनवारी भैया, लड़का है, आराम से बोला। अबे देखा हम कैसे बाटी बतियाई थे से। ए बाबू, ए, देख तोरे ताईं बिस्कुट ला बाटी, जा अपने अम्मा के बुला लावा, जा। हमरे ताईं बिस्कुट लाए हैं? अच्छा, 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 जाते। ए अम्मी, अम्मी रे, देख दो जनी पता न के आए बाटे। का बच्चा, का चिल्लात है? बताओ। ए अम्मी, ये दुआर में दो जनी आए बाटे, पता न के हन। कहते जा अपने अम्मी के बुला लावा। आई हो दादा, ई तो जीजा आइ गए, बनवारी जीजा। आय, दीदी बटबो ना थन, का बताई, बैठे, का कही, अब दिमाग समझ ना आवत बाटे। ए जीजा पा लागी। और जीजा बैठा, बैठा, और ठीक ठाक बाय? ए, तोहार पा लागी ले तेल लेवे गए, पा लागी करे बैठी हो। कहो फूलमती, जब तोहरे लगा फोनवा कर रहे, बड़ा फोनवा काट के, बहुत गरमाए के धइ दहू, हैं? फोनवा बड़ा गरमाए ना आवत रहू। चला मोटका बुलावा, मोटका बुलावा, बस कहते बनवारी यहाँ लियावे। हाँ, जा। अरे हे बनवारी भैया, अब की अपन गुस्सा ठंडा करे रहा, इतना कस के गुस्सा बा तब काम गड़बड़ाई गई। ठंडा करके बात करा गुस्सा, हाँ। अरे जीजा बैठा बस, बैठा, बैठा, बैठा जा, अब हम बुलावत है, दीदी बुलावत है, परेशान ना हो, बुलावत है, जीजा बैठा। नहीं, बैठो, बैठो ना, बुलावा, बुलावा तू, मोटको बुलावा। 5 दिन कह के आ रहे ना, आज 15 दिन से ऊपर होई घरे गई ना, बुलावा। अब काव कही, जिज्जी तो कहीं अभी बजारे सामान वामान आना है, हैं? ऐसा नहीं जीजा ने, बैठा। बस जिज्जी गए नहीं, बजारे गए हैं कि अम्मा और जिज्जी आवत हैं दोनों जनी, और तब तलक हम बनावत है, पूड़ी उड़ी बनावत है, तलक बैठा जीजा, खा पी तब जा जाया, हैं? हाँ। हेलो, जीजी, अरे जीजा, आइ बाटेन, बहुत गुस्सात हैं। हाँ, जल्दी से आवा। अरे फूलमती बहनी, के बनवरिया आइगे? अरे दहिया पूत, ओसे रहना जात रहा, आइगे जल्दी से। ऐसे रहे, बैठा हुआ, पानी वानी पियावा तलक, पानी वानी पियावा और की पूड़ी उड़ी छाना और के वसत हमा। हाँ जीजी, एक जनी बाटेन, बाटेन की, बाटेन लम्बा का कोट, पजामा, कोट पहिरे बाटेन, बहुत जमत है उनके साथ में एक जनी और आए हैं, हाँ। कोट पहिरे हैं जीजी। अरे पागल, वो सुखी हैं। अरे बैठा बहनी, बैठा, नहीं तो तुम्हारी इज्जतिये चली जाई। आज का बताई, बस अब हमहू अम्मी आवत ही बजरिया से, बैठा पानी वानी पियाओ और की जल्दी जल्दी पूड़ी उड़ी बना खियाओ। हाँ, चाय बना दे। ए जीजा, बैठा, बस जीजी आवत है ना तुरंत, तब तक हम चाय पानी ले आवत है, आप नाश्ता वास्ता करा जा, बैठ जा, हैं? नहीं हो सब बैठो ना, बुलावा जल्दी से। हाँ। अब गजब के मनई बाटेन, बैठबो ना करी हैं। अरे बनवारी भैया, सलवाई तोहार इतना प्रेम से खावे बैठे बैठिया, गुस्सा शांत कर रहा, बस आवे दे भौजी के, अब्बे आवे दे, अब्बे बात होत, बातचीत होत है ना। हाँ, गरमान है बहुत ज्यादा, आवत भौजी की। करीब बनवरिया हम ज्यादा ना बोल देते ही। कहूँ अब्बे मुटकी रिश्तियान जाए, अब जाबे न करे, हमरे इतना गरम है बात। हाँ। तबे तो कहते बनवारी भैया, चिक्कम बोला। हाँ, भौजी गहिन बजारे कुछ सामान वामान आने, अब्बे तैयारिये खातिर गए होइहैं। अरे राम रे राम, बड़ा डर लागत बा जात की समनवा का बताई। हैं? सुखियो बाटे न, बहुत डर लागत बा। हे अम्मी, आवा चला पहले तोही, तब हम चलबे। हाँ। ए बूढ़ी माई, पा लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। और भैया, और ठीक ठाक बा घरे सब ने? और हाल चाल बताओ, बैठा, बैठा जा। ए फूलमती, अरे गवहिया आए बाटे, पानी वानी ले आवा। हाँ अम्मा, ठीक है बाटे। और घरे सब ठीक बाटे, बस इहे आई मोटका के लियावे। कहाँ बाटिन? देखात ना बाटिन। अरे थोड़ी देर में बजारे चली गई सामान वामान आने, बस आई बाटिन। ए बिटिया मोटका, आवा, ये देखा अगवहिया आए बाटेन, मिल ला रिच्छी। हाँ अम्मा, पहुँचिया बाटी, बस आई। हाँ अम्मा, बोला का कहत हऊ? ए गवहिया आए बाटे रिच्छी, मिल उल ला, और देखा पता न के और आवे सथवा उनके। अब मोटकी भौजी, पा लागी। अरे खुश रहा हो सुखी भैया, खुश रहा। और बतावा, हाल चाल ठीक बने? हाँ भौजी, हाल चाल ठीक बाटे। इहे बनवारी भैया कहन कि चला चली ससुरारी और चले के बा मोटका के लियावे, तो कहें चला भौजी लियावा अपने, तो हम कहे चला, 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 चलिए, खाली रहे हम तो चला आए भौजी आज। अब भौजी तैयार वैयार हुआ चला, और देखा बहुत लेट होइ गया बाटे, हमरे से बहुत लेट चला बाटे, तो चला चली जाए, तैयार वैयार होइ गया। अरे सुखी भैया रुकिया, ऐसी खाना पीना खा ला तबे चलत हई, अब तो हमें चलही के बाटे। हाँ। ऐसे ना खाना पीना ना खावे, और तू अपन खाना पीना रखे रहा, कपड़ा उपड़ा पहिरे और चला मने नहीं जल्दी से तैयार होके। हाँ। अरे गवहिया, इतना ज्यादा गुस्सा ना है, गुस्सा ना है। अरे तो बिटिया रही ना रही, 10-15 दिन सोचे रुक गई है, अपन चिन्हौ जी अरमान हो जाई, हमरो जी अरमान हो जाई। का भाई, काहे गुस्सा था इतना? अरे कह के घर से 5 दिन ताई आए तो सीधे बताए ना पाओ, फिर 15 दिन ताई आए, 10-15 दिन रुक पे। हैं? हम बड़वाए ले होइत केहू के अपने रिश्तेदारों में से खाना पीना बनावे खाती। 15 दिन से हमरे सब खाना पीना बनावत ही, एक टाइम बने पावत है, एक टाइम ना बने पावत है। कैसे बने बने खाती, का हमरे से बना जात है? तू बहुत बोले बैठी बाटू बूढ़ा। हाँ? अरे बनवारी भैया, एक चीज कम, आराम से, आराम से बात करा, इतना गरम मिजाज से बात नहीं करा, ससुरारी आए बाटे। हाँ? अरे गवैया बैठा, खाना पीना बनत बा, खाए पी ले सब जाने। हाँ? नहीं, हम खाना पीना ना खाबे, बस इनसे कहते तैयार है मोटका से चले। अरे जीजा, हम खाना पीना बनाए दिहे बाटी, खा पी ले तबे जा जाने। हाँ? नहीं हो फुलमती, हम खाना पीना ना खाबे, बस अपने जीजी से कहा तैयार में चले। ए दहिजरा पूत बनवरिया, तो जौन ड्रामा करत बाटे आज, लागत आज भरी नहीं हमारी इज्जत है बीती। हाँ, ये तो कितने दिन बाद आए रहे, सोचे 10-15 दिन रह लेबे, 5 दिन कह के आए रहे, का बताई, ई बनवरिया दहिजरा पूत ने, का बताई अब हम। तो बैठवा ना तोहे सब, हैं? अगर ज्यादा तोहरे गर्मी चढ़ी बाटे, तो ऐसे बात बने, जौने पाँव आए हैं, वही पाँव लौटाए देब हम, हम जाब ने, हाँ, चाहे जौन हो जाई, और जेका जौन करे कह लेई, हाँ, हम जाब ने ऐसे अब। बाबा, तू इतना बड़ा हो गया कि हमरे माई से तू गरम होइके बात करत बाटे, हैं? तउआन है बहुत ज्यादा, तोहरे वो हो गया है। अरे बनवारी भैया, आराम से बात करा, अब मामला कुल गड़बड़ाई जाई। हाँ, जाने रहे। ऐसे कौनो बात ना मोटकी भौजी, बस तू तैयार हुआ, चला चलिए, बस हम सब नाश्ता वास्ता कर ले रहे रहिए में, तो कौनो दिक्कत ना बाटे, बस तू तैयार होके चला। नहीं देखा था, जब से आए बाटेन तब से एकदम गरमाता बाटेन। हाँ, का हम 4 दिन ताई चलिए तो एकदम इनके गर्मी भरी जाए बाटे बहुत ज्यादा। अरे ऐसन कौनो बात ना भौजी, बनवारी भैया कई दिन से खाना वाना बना के ना खा पी पावत है ना, यही नाते बहुत थोड़ा इनके गुस्सा लागत बाटे और कौनो बात ना बाटे। हाँ, तू तो जानते हो इनके बारे में। हाँ, अरे हम तो जानते बाटी कैसन बाटे नियन। ये काम काज ना करे घरे, बस दिन भर टहरे के, फलाने साथे ढलाने के साथे सब टहरी के दिन भर। चलिए आए 4 दिन का बच्चे से सूझ गए इनके सबके। बस चिल्ला के नावा फना है। ज्यादा अगर गरम हुई तो जाब ने, सुखी समझा देने का।